हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपका एक बार फिर स्वागत है। आज हम बनाए वाली यही सेवई। सेवई जौन हम बनउबे, वो बहुत ही अलग तरीका से रहे, बहुत टेस्टी सेवई रहे। एका बनाए के फ्रिज में रख दे और ठंडा ठंडा खाएं, बहुत ही टेस्टी लागत है। सेवई बनावे के लिए हम कढ़ाई ले, कढ़ाई में हम 1 बड़ा चम्मच घी डाल देते हैं, देसी घी आटे। देसी घी में जौन है, 1 कटोरी आपका सेवई लेके भून ले का है। सेवई का तब तक भूने का है, जब तक कि सेवई कलर चेंज ना होइ जाए, ई लाल लाल ना होइ जाए, तब तक का भुने का है एका। हम आपका भून के दिखावत ही, देख सकत ही कि हमारे सेवई कलर चेंज होइ गया है। अब हम एका ऐसे रहे देबे और एहमा डलबे 1 कप दूध। दूध हमार पूरा मलाई लेके दूध डाले ही। एह तरह आप सेवई बनइहैं तो बहुत ही टेस्टी लागे और बहुत ही अच्छा लागे। अलग तरीके से बनाऊ, आपको दिखावत ही। वीडियो पर हमरे नए हो, चैनल सब्सक्राइब जरूर कर लिए। हमरे सब्सक्राइबर नहीं बढ़ता है, व्यूज़ तो हमारे बढ़ता है लेकिन सब्सक्राइबर नहीं बढ़ता है। आप सबके थोड़ी सी कृपा हमरे ऊपर होइ जाए तो हमरो सब्सक्राइबर बढ़ जाए, तो हमरो सही होइ जाए। वीडियो का अपने भाषा के बढ़ावे के लिए हम भी यूज करते ही, ए लिए ये चैनल का हम बनाए ही, अवधी भाषा के मोटिवेशन के लिए एका हम बनाए ही। अब एमा हम इलायची डाल दिन, इलायची दुई ठी लेहे रहे और ओका कूट लेहे रहे, ओका डाल दिन ऐसे। ओकरे बाद एका हमका पकावे का है, सेवई जब पक जाए तब एमा हम और चीज़ ऐड करब। हम ले ही 2 चम्मच कस्टर्ड पाउडर। कस्टर्ड पाउडर से मार्केट में आसानी से मिल जात है। और ओमा ठंडा दूध डाल के अच्छी तरह घोल लें, एकदम बढ़िया से घोलें, नहीं तो लम्स पड़ जाए। घोले के बाद आप एका रख लें। और उधर जो हमारे सेवई है उ पक गया है, अब ओमा हम डाल देब चीनी। चीनी जौन है हम एमा 4 बड़े चम्मच डलबे, आप अपने मीठा अनुसार डालें, जितना आप मीठा पसंद करती वही हिसाब से डालें। हम 4 चम्मच एमा चीनी डाल दे। जब चीनी का गलाए लेबे, आप गैस का बंद करके भी चीनी डाल सकत ही, नहीं तो कभी-कभी दूध फट जात है और कभी-कभी नहीं फटत। हम गैस का धीमा कइ देही आँच और डाल देहे ही। अब हमार चीनी भी गल गया है, जो हम कस्टर्ड पाउडर घोल के रखे ही, ओका डाल देत ही और चलावत रहत ही। हम एका इकट्ठे डाल देही, लेकिन आप कोशिश करें कि एक हाथ से चलावत रहें, एक हाथ से डालत रहें, थोड़ा-थोड़ा ऐड करत रहें। हम एक हाथ से मोबाइल पकड़े ही, यही वजह से हमारे जो है कस्टर्ड जौन है हम इकट्ठे डाल दिन और चलावत ही। अगर आप एका चलइहैं ना तो एमा लम्स पड़ जइहैं, जौन कि अच्छा ना लगिहैं, ये अच्छा टेस्ट ना दे। ए लिए आप एका लगातार चलावत रहा और बॉयल आवे तक उबाल लें। बॉयल आवे के बाद गैस का बंद कर दे और एका ठंडा होए के लिए रख दीहैं। अब हम एका गार्निश करे के लिए ले चलते ही ड्राई फ्रूट्स वगैरह हम एमा डलबे। सबसे पहले एक प्लेट में सेवई हम निकाल लेवे, ओकरे ऊपर हम ड्राई फ्रूट्स डलबे। ड्राई फ्रूट्स में हम काजू, बादाम, पिस्ता ले ही, आपके पास जौन भी ड्राई फ्रूट्स अवेलेबल हो, ओका आप डाल दें। हम एमा और एक चीज़ से गार्निश करब, आम के छोटे टुकड़ा हम काट ले ही और वही का एकरे ऊपर डाल देब। ऐसे बहुत ही अच्छा टेस्ट आवत है। और ई ट्रे उठाए के हम रख देब फ्रिज में। फ्रिज में रखे के बाद कम से कम आधा घंटा बाद आप सेवई निकालें और एंजॉय करें। वीडियो अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब जरूर कर लीहैं और देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।